पाछे नहीं आवत, हट जा। अब राखी नियर आइन आइन बाटे, तब से अपने भइया के लगा फोनवा लगाइ के जौन बतलाइली चली, दुइ चार रोज के आगे से जा, तो भला हमरे दुइ ठो पतोहिया आइन, ओन्ने हमार सेवा तो करिहीं रचिया, जौन बुढ़ान है, रच के काफी मीज कूट के हमार सेवा करके, जवान कर दी, रच के बरियार कर दी। तब से लगाई फोन, वही तो बताई। हेलो। हाँ। बाबा। हाँ दीदी। अरे का करत है? अरे का करत है दीदी, बैठा है और का करब दीदी, बुढ़ाई में अब जनते ही है। अच्छा, हमहू आवत है कहत है। अरे आवत दे दीदी, आउ, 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 आउबे न तब कैसे काम चले रे? जौन मैं सोचत है कि दो चार रोज से आगे चलब तो रच के सेवा पानी पतोहिया कर। हाँ, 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 खूब करिहीं, काहे न करिहीं। आओ दीदी, आओ। तोहर सेवा पानी करत हिन पतोहिया कि नाही? अरे दीदी, जब बर बेटौनेन रहत ही ना, तब बर त सेवा नाही होत। आ जब बेटौनेन चला जात ही ना, त खूब बढ़िया पतोहिया सेवा करत ही। अच्छा, कहत है, का रे बाबा, तै छिंदरा त नाही है? ई दीदी, का तै कहत रे, तोरे लाज बीज नाही बात है। हाँ? हम बुढ़ाई में ऐसे करा? हाँ? का कही? अब बताओ, तोर पतोह हइन ओन्ने जब बेटाए रही त अपने जौन बा दुल्हन के लगे रही कि तोरे लगे रही, बताओ? अरे होई। अच्छा, रखत है लत मरुआ। ए दीदी, ए दीदी। का? बात है, कहिया अउबे? अरे, होइगा, अजुए आउब, अजुए। अजुए आवत हो? हाँ, हाँ, अच्छा, हाँ। ठीक बा, ठीक बा। होइगा, रख। हाँ, रखत है तब। का बताई, आज दीदी हमार आवे वाली बा, कौनो टेंशन नहीं रहता है, जाने, बहुत दिना के बाद आवत गया। का बाबू है बरबरात है? अरे बरबरात का है, हमार दीदी आवत गया, राखी बांधे। अच्छा, फुआ? हाँ, फुआ तोहार आवत है, लेकिन बढ़िया से रहू, जानू, अब बहुत खर गया, जान ल, पूरा गाँव डेरात हो उससे, अब बढ़िया से रह जात जाऊ, बताई देत है। फुआ बहुत मन बिगड़त हिन। और का? अरे का कही? तोहार सास रही जब भर। हाँ। ओके, जहाँ कह देत रहे, उहाँ खड़ी रहत रही, जानू। अरे फुआ, फुआ आवत हिन, दो चार दिन रही का? अब आवत गया, कबहू आवत नाही, नेवाई का आवत गया, अब रहबई करे की। अरे का कही, रहब मुश्किल है कह देही का, आवे द फुआ के देख। अरे का बुझबुझात यऊ, जा तैयारी कर, नहीं बस से आज पूरा दिमाग खराब कर दे, जानू। आज कोई तैयार होके आवत हैं? हाँ, एकदम तैयार होके आवत हैं। अरे होइगे, होइगे बाबू, जाते कुल तैयारी करब, जाना तो। हाँ। बूढ़ बुढ़ापा इनके जाने हाँ, कितना जा, बिगड़ी जा, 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 चली हम खेते का ही चली, वहाँ आई जाए, जान ना। अरे ए छुटकाई, हाँ दीदी। ए का करत है सब, छोड़ तो बताई। फूल न माखत है काहे? फूल माखत सुमाखत छोड़ा, बाद में कहत है, आज फुआ आवे वाली है। त का करी, फुआ आवे वाली है? अरे पगलो, का करबू? फुआ मरिही, एकदम नाश कर देही। हम तोहर रहब मुश्किल कर देही, पता नहीं बाबू बतावत रहे न। कहे देख फुआ आवत बा तोहन के, अब बढ़िया से तोहन बर व्यवस्था करे रहे। आ नहीं जानत है, उ बहुत बिगड़न तही बा, जान ले। उ ना गाँव से बहुत कजिया करत है, तो हमार तोहार कौन कदर करे फुआ, जानू? लागत है दीदी, जौन हम चक एक रोटी बनाई खाए के सोई लेत रहन, उहो न करे पड़े, पता नहीं का का करो ही। ए छोटकाई, हमार तो जीव ने ऐसे जब से सुने है बाबू बताए हैं, जब से मार डेर ऐसे दुख दुख करत बा, डेरात है। चल बर व्यवस्था करी, तो चल। अइहे तो कई दिना रही? अरे कई दिना रही, अब हम का जानी कई दिना रही, बाबू कहत रहन के अब आवत बा त रहे। अब राखी तो चार पाँच छह दिना बात है। अरे का करे, आवत ही फुआ है, कुछ ना कहू, ना बबुआ के नेवा लग जाए। चल, चल, तैयारी करी, चल, फुआ उतई हो। चल, अच्छा। का बताई, अपने भैया के बताए रहन कि आवत है, तबो जौन बा, उन्हों लड़कवन के नहीं भेज सकत कि जाई फुआ के बैठाए आवे गाड़ी पर ला। ई मेरे भगवान कीचा मचाई दिहन बरस की। अब बुढ़ाई दर में हम गिरी, परी, मरी, कौनो फिकर ही नहीं बा। का बताई, कौनो देखाता नहीं है, कहाँ चली गई हैं। चली तो बताई। कसरे, कहाँ है रे? का बताई, कहाँ है निन्ने? तब से हम चली बैठी। हमार पतोहिया जानत रहे कि फुआ आवत है। लगाई दिहे ने कठी गई कुर्सी। इना सोचिन कि बढ़िया ले आई मखमल वाला गद्दा बिछाई दे। फुआ थकी माँदी आवत है, ओलर जाए रच के आराम कइले। इतना नहीं अकिल बुद्धि इनन के रहा। कसरा पतोहिया, अरे हियाँ आवा रे, मर गया का तन्ने? अरे नहीं सकती। का है फुआ? अरे तोने नहीं देखाता, तोरे नहीं देखाता कि हमें आई है। अरे गोड़ा गिल्ला तोने। हाँ, तोने का फुआ यही। समझा? का संस्कार देहे हैं इनन के? अरे फुआ, नाही जानत रहन। हम नहीं जानत ह तोने? नाही फुआ, नाही जानत रहन। बाबू बताए रहन, तो हम नाही जानन कि अजुए आऊ। अजुए आऊ समझू? आ तोने खड़ी होके मुँह का देखत है, इतना गर्मी में आई है, रच के पानी वानी पूछबा तोने? हाँ, हाँ, जाते, जाते फुआ लियावे। जा जल्दी ले जाओ पानी वानी। इन्हें तो हमके परेशान कर दिए हैं। आवा नहीं, इन्हें हमार हचहचिया शुरू कर दिए। अरे राम रे, कब के ने गई हैं जौन बाटे, पानी लियावे। पता नहीं का करती बा पानी। अब नहीं लियावा। बैठे बैठे थक गवा, बतावा। मैं मुँह सुखान जात बा, पानी नहीं लिया था, बता नहीं काटी है। जान ला, औते मानी, एने हमसे चिल्लाए लगी। अरे ना चिल्ला फुआ, है लेके आई जवन पानी, ला पिया। अरे देबे तब ना पियाब, कैसे मैं घोल घुसेड़ ले मुँहवा में। दे। पता नहीं का हमार भैया संस्कार सिखाई दे बा इनन की। देत है फुआ, तू बहु बरबरात हो। दे, मिठवा दे, मिठवा। हाँ। करे, ई का है, का है? ई का है, नीमक ससुर का लग जाता तुमने? अरे हला ले, पानी तो नंग ना पिया। झन पिया। तोरा के कुछ नहीं जो हाथ बा खरीदे के बतावा? हमारे खिया जब हमार भौजाई रही, हमके छेना पान पिया दे, समझा? अब तोने नीमक लिया ही ना। ई का रहा, का रहा? नीमक ना है फुआ, चीनी है। हम तो चूतिया बने, हमारा खिया आंधर बा। अरे ना। ना नहीं है। चीनी है फुआ, तू मुँह में डारे हो तू तब गुलतुल रहत। अच्छा, नीमक जब हम खा रहा था तो मीठ आवे लगा। अच्छा, हमके ज्यादा ना सहूर सिखाओ जा, समझू? बड़ा आज कुतरी है, देखा नहीं, देखा, नौ नौ झौआ के लिपस्टिक दे चपोक रहे हैं। अच्छा, अले सहूर के कुछ खबर ही नहीं बा कि कैसे जौन बा संस्कार करे चाहे। का कहे, फुआ हमार बहुत दिन का नहीं है, पनिया नहीं पीन मचा के दिन। ए, फुआ ऐसा ना करा, का कहे। का बरबरात तो ले रहे हैं? एक हाथ फुआ जौन रहा, जौन लियावन दिहन ताके। तोरे का ही रहा, रच के छेना वाली मिठाई मंगवाई दिए होता। आ उ छोटकाई कहाँ गई? मर गई का? ए, फुआ, ओलरी बाटे। का कहे? ओलरी बा उ? हाँ, ओलरी। नहीं जानस कि हम ओका फुआ आई हैं? आ? बताए रहन फुआ, लगत है बिसर गइन, जाई गोहराए आई। जा, गोहराई। टांग फसाए त हमसे फसाई हुई ही। आई नहीं जानत है कि फुआ थकी माँदी आई हैं। ओन्हा रच के कह दी ओलरी जाई, और हाथ गोड़ दबाई दी रच के। अरे राम रे, हमके बुढ़ाई दर में थकाई देही, थकाई। आव रे छोटकाई, आवत या फुआ, फुआ बहुत बरबरात हूँ। का कहा रे? अरे, कर तूने माई है, हमार माई है। ए फुआ है, ई का लियाई हऊ? अरे कुछ भी लियाई तो उससे का मतलब बा? हम अपने भाई खातिर लियाई, तूने ना छुआ हमार। पहले बता तई, तई ऐसे माँ की नहीं खड़ी कैसे है, हाँ? रच के तूने खटिया बिछाई के अंदर हमार गोड़ ना दबाई सकता है? ए छोटकाई, फुआ है गोड़ के, गोड़ गिरे चाहे। अरे पगल ही रे, का कहत यार, लाज धम के पी ले, फुआ का चार बात कहवाए। रणवा हरत तने, तने, तने के कुछ ना सहूर बा। भगवान तने के सहूर दे दे, यही आशीर्वाद देत है, समझा? और कुछ नहीं। रच के जौन बा सेवा संस्कार कर लिया कर। का सिखा रहन तने के बाप नैहरे में? हाँ? ये नहीं के जौन बाटे कुछ करत रही है तने। अपने घर रहत रहा ना, हमार पतोह हमरे लाते के तीरे बैठत रही, समझा? तने कहीं से खंभा के ना खड़ी नहीं रहत रही। अच्छा फुआ होइया, तो फुआ नाही जानत रहन, बैठत है तारे लाते के तीरे। ए दीदी, कुर्सिया बैठ जाई का? बैठ का कहे रे? एक छोटका तो ज्यादा जुबान चढ़त गया, समझा? ए फुआ, बैठ, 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 बैठ जाई ना कुर्सिया पे, हटाई अपन झोलवा। काहे? ई हमार झोरा में नहीं डरावा, मिठाई ले अच्छा ना, बिल्कुल पिघल जा, समझा? अच्छा देखी। का देखबा रे तुमने, हाँ? ए फुआ रहा, ए फुआ, नच के आस्ते से बोला फुआ, मूड़ पिराई लगा। मूड़ पिराई लगा, मुड़वा कूच ला, कूच। जा, अच्छा, तूने अंदर बैठा ना, पहले हमके एक गिलास चाय लिया, चाय, समझा? चाय ले आई, जे छोटके बने, चाय अब बने के लिए अब फुआ के दे दे। और तू जा जल्दी से। हे ले जा। नहीं तो चुरा चुरा खाई लेबा हमार गोड़ मीजते। लगा खुशी। मीज मौका देखत है। एना सोचत है कि गर्मी में जौन बाटे फुआ आई है, जौन बाटे रस के बेनिया डोला दे। अच्छा, जल्दी बेरा पहले के बेनिया डोला। ए फुआ, बेना वाला आई नहीं रे, खरीदे नहीं है। तो लड़के चुहान नहीं पैसा? ओना होता तो अपने घरों सब देख रहे हैं। नहीं जाना कि तो ना कुछ नहीं बात है। लिपस्टिक का नौ नौ झुआ। जौन बाटे छुआई जाए नन के। राण हारा नहीं तब एकदम से मार आन गई। अरे फुआ, ऐसा ना गरियावा फुआ है, हम रखर लाग। हलल्ला, जल्दी जल्दी हमार गोड़ हाथ मीजा। बता, इतनी दूर से आवत है, थक गवन। फुआ, कुछ पहिरे नाही हो गोड़वा में। का? तोरा के ऐसे हम छुदरी है का रे, हाँ? ई बुढ़ाई दाल में हम पहिर के चली, हाँ? हम कुछ नहीं पहिर के चली। ये दो ठो कंगन पहिर के चली था, और हो गया। तनक नहीं, नहीं, ये लो, लो, नौ, नौ झौआ, बस लाल लिपस्टिक लगाई ले, अब कोनो गुने सहुरे का खबर ही नहीं बाटे। मैं जल गई। वो का करे रे, चूल्हा में अगिया धराई ले। हला, हला फुआ। दा। पता न कैसे बनाए हैं ये चाय। देखा, इनमें तो अच्छी नहीं लागत बा। अते के सर, तोरे, करे तोर सहूर नहीं बाटे, हम है, अतने हीरोइन सब बना था, मूड़ और धोरिया, धोतिया धरी के ना तो मूड़ फाटा था, हाँ? तारे फुआ नीच के होई गया, अच्छा नहीं। का होई गया, का होई गया रे? ना, गरमत रहा ना। गरमत रहा, गरमत रहा। करे, इतने करिया है, में नीमक ना मरचा डाले हैं, हाँ? कुछ नहीं डाले। ला, ला, हला, ला, जा, पिया हो, चूल्हे में डाल दे, जा। बता, न रचके में नीमक डारी, न आदी डारी, कुछ नहीं डारी। नीमको कभो डलात फुआ? है के चीनिया नहीं डारे तो ने का डारे हैं? कुछ तो नहीं डारे हैं। बता पहिले, ये से बसन खार होत है, हाँ? फुआ, जाते जाई। रगना उगना कुछ नहीं लगाए हो। अरे कहा थे ना हम नहीं लगाए कुछ। तो नहीं आई है, तो ना कहीं आई है तो नहीं अब लगाऊंगा। सारा दिन लगाऊंगा हमके। सेवा करवा, समझा? और वो कहाँ गई? भगाई गई। जब फुआ चाह ऊपर फेंक दू, तो गई हम कपड़ा बदलाई। कपड़ा बदलाई। का, ऐसा तो रख सहूर बा कि तोने, जहाँ जाबा ना, तहाँ तोने का बेइज्जती पे बेइज्जती हो, समझा? रच्चो सहूर नहीं बा कि कैसे के का होत ह। सियानन के का, कैसे के खाना पीना बनवा के दिहा जात है, हाँ? पहिले हमार भौजी रही, हमार का तूने देखा था रे, हाँ? हये दे दे पैसा तो ले अपने भैया के दे, हाँ? तूने के नहीं दे जाइए, समझा? ए फुआ, हम मीजत है, दे दू हमके। का कहा था रे? कुछ ना फुआ, कुछ ना। जब हमार भौजी रही, ओके जहाँ कभी खड़ी रहे, वो खड़ी रही, रच्चू हिले ना, समझे? बात है समझ में कि नहीं? आज रच के गोड़ मुझे के कह दी ना, ओकर पहले बैठ जाए, आ मीजे लाग रहे। तो मैं खंबा के नहीं खड़ी ना रहाई। समझे? वो मोटकाई कहाँ करे? छोटकाई, छोटकाई जने के मोटा गया तारी खाई के। हाँ? बताओ रे, अरे राम रे। इतना जोर जोर से हम गर्मी में आवत है, तपत बा घाम। आ जाऊंगा चली आवा। का कथी एने रच के बेनिया ना डोलाई सकती कि फुआ आई हैं गर्मी में, रच के बेना डोलाई दी, पसीना रच के झुराई जाए। ए भगवान का कहे, हमरे फुआ के मुँहवा में जिभिया एको मिनट के रहत ही, हमेशा डोलती रहती, डोलती रहती। बोलावत है फुआ। पर तनी काम अच्छे कर भर, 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 भर लगा है, हाँ? कुछ ना, कुछ ना। ए छोटकाई, आउ रे, बेना ले आए। तन्नर के मारा नहीं आवा, समझा? हाँ, एक हमारे भाई रहा, तो हम सोचा चली ओके राखी बांध दी। फुआ के बेना हौ। देखा, देखा मोटकाई के माई के, जौन बाटई। अब आई के हियर भर, गोड़े भर जौन बा घूंघट काढ़ी लिए, से तना जानी ले। अब हम ना काढ़ी तब तो बिगड़ा तू। घूंघट तो हियर भर कढ़ाई गया। हम ई कही था कि एतने पर है, चाहे एतने पर, समझो? तोर पे तक नहीं, ना हाथ के नहीं। अरे राम रे, थक गवन। अब अपने भैया के मारा आवा के चली, एक हमारे भाई है, राखी रच के बांध दे। एक मारा ना तो तनक चलिया चरित्र जाने हो ना, तो हम ये घरे में गोड़ा ही ना धरी। बतावा। अपने घरे जब रहन, तो एसी में रहन, एसी, कूलर में। एक फुआ, एक ठे हमहू के भेजवाई दो। का? का रे? भैया सिया। एसिया, तनक बाप खरीदवा, खरीदवा, हमारे घरे भेजवा है ना? जौन बाटे, पथर के संग टाल, खसरा, खसरा, ओला रे मेरे तो नंग दे, हाँ? ओला रे मेरे दिन। हाँ, इना सोचत कि फुआ आई है। रस के जौन बाटे, लिया रगड़ी रगड़ा कुल लगाई दे, ऐसे। तो फुआ तना का जरूरत रही, इतना जल्दी में चली आओ, लगाई ले तू आन दिन आए तू। का है? कुछ ना फुआ, कुछ ना। कुछ बुझाऊ पिए हो फुआ, तबे तोसे धीरे बोल। का है? कुछ नहीं कहत है फुआ, अच्छी हमार फुआ है, सहूर बुद्धि अच्छी सिखाओ। नहीं है, हमसे पूरा पूरा गाँव, एतने जौन नीच नीच लड़का होते, ओन्ने घलाई डेरात ही हमसे। बात ऐसी नहीं कि नहीं, ओन्ने होते ना हमके देखत हैं तो डेराए जाती, जान जाती कि ई मेहरारू बहुत, मतलब, बिगड़ंती बा, समझो? तू देखाइन में ऐसन देखात। का बुझबुझात हरे तुमने? मेरे सीने चढ़वाया। करे मैया, मुटकाई, ते खड़ी हो जाए, ले जल्दी, ले जल्दी, जल्दी। फुआ पैदल ही आओ, थक गई हो। हाँ जा, का भेज रहा का रे, कि सब चक्का चढ़ के आओ, हाँ? एना पर भेजे रहे ना, कि जौन बाटी हम चार चक्का से चढ़ के आओ, एना पर मीजे ना पड़े। अरे होई के बाबू नाही चार चक्का से भेजे रहन, फुआ अपने चार चक्का से चली आऊ तू। काहे के तेल फुकवाई ना? पैसा दे रहा तुमने? ये फुकवाया तू तो बाबू देते न पैसा। का बाबू हका खाए? हाँ? अपने अपने भतारे से ना कही कि दई दे फुआ के। फुआ बाहर गहन, अब तो दाई पैसा भेजवाई ही ना, तब फुआ ताके देबे पैसा। हाँ, हाँ, तुमने दई दे। हम जात हमके एक झोरा देबा काहे ना तुम? तुमके तो सहूरो बताना के दे देबा। हमसे घलाई तुमने मांगत है, तो कहाँ से हमके दे देबा? तोर तो देना हाथ में और सीधा नहीं लगता। समझे? चल तो भाग। आ जल्दी से जो हमका पनीर और पूरी बने के लिए, समझे? ई कई दिना के रुमाल है रे। ए, हमार भैया कहाँ गए? ओके सतार हन जब कि जौन बाटे हमें आवत है, अते घरे नहीं। ए फुआ, गहन खेते। करे खेते काहे खातिर गहन तो नकल लगा बा का? लाइना लगा बा फुआ, जाना तो खेते पानी नहीं रहा। अच्छा, अरे पानी सानी का भाड़ में जाए, समझे? अरे दीदी। का, का, का? अरे, काट गोड़े गिरत है। हाँ, हाँ, जियत रहू, मर रहू। बैठ, बैठ, बैठ। बैठ, तोर पतोह कही ना, बैठ। देत है फुआ बैठे के। का करी? एनहर संस्कार ही कौनो नाही बा दीदी। त के आई हो, रच के एनहर समझाई बुझाई दो। अरे का हम समझाई ने बस के हमरे हईन? हाँ, ते का सिखाए है इन्हन के, बताओ। अरे का सिखाए? सिखाई त हमार बतिया ही नाही लगत। इन्हन जौन अपने मन से चलत थी, अब कैसे जाए दरिया पतोहिया इहिन जानत है। अच्छा, तो ये बताओ। हाँ। इन्हें का सिखाए बताओ? इन्हन के मांगा एक लोटा पानी। तो लई जाए गिलास में छुरी फुकुल्ली में। और लई जाए नीम के पानी हम देती रही। ना रे। नहीं बाबू, चीनी रहा फुआ। देखा, एक बात बताइ देत है, तो ना पानी न देबे तो बल भर मारे, बताइ देत है। अच्छा, अरे, छोड़ा हमार आदत। अरे दीदी, हम तोहार आदत काहे नाही जाने, तोहार तो पूरा गाँव डेरात रहा। जानत है ना, ये हमार पारा जब गरम होत, चाहे बुढ़ान जात, हम बहुत मार मारे था। जीवन पार पार। जानी ले, जब हमार भौजाई रही, तब पर हमारे बस आया, नहीं। बढ़िया पनीर आ पूरी बनवाओ खट से, हमरे दीदी खवाओ। हाँ, समझे? इतना दिन पे आई था, साल भर में एक दिन आई थे, वही राखी आता तब, समझे? इन्हन के संस्कार है कौनो नाही बा दीदी, का करी? अब जब सिखाबो तब ना। अरे हम का मरसेद होई के सिखाई? अब बताओ, चाय मांगा तो चाय में जौन बात है, चीनी नहीं डाली गई। नहीं। अरे तोहन मजाक करत है रे हमरे दीदी से। अरे बाबू, कुल डाले रहन होई के हाथ है ये है। का हाथ है यहाँ? हम जात रहन तब तो रोज रोज अरे, बनवत है। रोज कहाँ बनवत है? हम कहाँ रोज देती चाय? कल तो नहीं देती नहीं चाय बन के। नहीं दीदी। अरे मन के जौन बात है चूल्हा में घुसुर करे जो फाटा था यहाँ जल गया था। इन्हें के, हमरे भाई के, एक लगे हमरे भाई। अगर इसके बढ़िया से दूध मिली है, ख्याल करे जाई। ए फुआ, जा, कहिया जाबू घरे? अरे तोहरा से का मतलब बात है? हमार घर, हम जा जगह जाए। जाए। ओकर घर न हो जाए। फुआ जब तक रही, हम पचे नीच के आधा कर दे। अरे पता नहीं, ऐसे हमहू के भन बनाते जैसे बर्रा। हाँ, जाऊ का? आज बहिन है, होई के तो दई दे का होगा पैसा। पूरा ये परसवा दई के जाऊ, बहुत अच्छा। तो ना तो बाप खरीदवा में मामा, बेसई के तो है ना, बेसई के तो के। अरे, एकर बाप, एकर बाप आउ मुच्चड़ हैं। तब का होबे करही, जब बिटिया मुच्चड़ तो बाप काहे न मुच्चड़? नाने, ए दीदी, चल देखी घरे कई बना होए, खाए पी ले। हाँ, तो चल भाई, क्या पनीर या पूरी बना के चल, चल, चल। हाँ, चला, चला, उठा। उठ, उठ। अरे तो करत के अंगूर अंगूठी अंगूठी लिया ना, बढ़िया बा कि नहीं? अरे। ए फुआ दा। चुप रहो। ये लिया, ये। देख ना, ये ना, ये अजबे खरीदा है। अरे बहुत बढ़िया है, पहले से दू ठे हाँ, जो रही। मेहरारू वाली हाँ, है। वह चोटी वाली। फुआ, बाबू पहिरे हैं, दू ठे हमके दे दे। चुप रहो, मगर नहीं है करे। इन्हें बहुत ललची ही हैं, इतनी ललची ही हैं कि का बताई। का तो नहीं, हरे हरे लगे करे, इन्हें पागल ही इनका। नजर लगई लगा दी। हाँ, हाँ, लगत तो लगत ही बा कोनो बात। हाँ। एनन के कहा ना था। ना, इन्हन काहे के देबै? दुनून में है, हाथ में वही है। आ देखे, रात के तो चोरइया हमरे मन में ऐसे लागत बा कि चोराई ली मिलनी। ले जाई, अपने बाप के दे देई। अरे मरत ते नहीं तो ले ही। हाँ। ए फुआ, बाबू मर जाई तो हम पचे लेब ना। का? कुछ कहे सी ना? कहा दिया बाबू मर जाई तो हम पचे लेब। इन्हन मनावत कि जल्दी मनावत मरत। तो मर जाई ना। हाँ? नहीं फुआ, नहीं, नहीं मनावत है। चल ए दीदी, चल, चल खाना खो। बन गयो होए, चला। चली देखे ना खाना बढ़िया बना बा कि नहीं। चला, चला। ला, हम ले चली। हाँ, ला, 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 ला। हले रे परस। अरे चल। चोराए ना पूछू कि लाई ले ही में पैसा बाटे।